चार चक्का में घूमबा, नीली बत्ती में घूमबा, जहाँ जाबा तोहार इज्जत होए। अब होत बा इज्जत। जा, जा रे बुढ़ऊ, ठीक बा, ठीक बा, जा। ला, खाई ले। तोहका और काम ना दिखात बा, दिने भर कोयरो डलबा, वही का आवत है, वही गोबर कुल परा बाटे, गोबरवा के हटाए? तू पढ़ा बेटवा, पढ़ा, बढ़िया से पढ़ा। यहाँ दाई यूपीपी वाला पेपर देइ बे, पुलिस की नौकरी कौनो भी हाल में लेइ, अगर पेपर ना लीक भवा त। अरे बबुआ, इनके दुइ बेटवा हन, लेकिन जरी के एक्कई मानत है, निखिनी पढ़ावत लिखात हैं। और तू जा तो कोयर डाली जा खा तू, हमहू तुहू बहुत परेशान करत हूँ। यार बाबू परेशान करत हैं, यार तू परेशान करत। बाबू तो ना देखा कहीं जाता है। दुइ बेटवा है, निखिनी सारे पढ़ाई लिखाई पुलिस बनाई है, और हमें चली कोयर डलाई, घास काटी, जाई गोबर काढ़ी, कुल काम करवावत है। उनके लिए एक्कई बेटवा है, हमार जिंदगी तो और झंड कइ दे हैं। कराल जितना काम कराए खूब बुढ़ऊ, कौनो दिन ऐसे ना रतिये में भाग जा परदेस, देखी तब तुझे कितना काम करत है। जब अकेले करबा ना तब पता चले। अबे हमसे इतना काम करात, गोबर कढ़ात, घास कटवात, कटवाइल कौनो दिन, जौन दिन चला जाए, वह दिन तोहका पता चले। पढ़त रहा बेटो, पढ़ा, एकदम सब पूरे पढ़ जाओ जल्दी से। ए बाबू, कुल काम कर दे, घास डाल दे बाटी, गोबरल काढ़ ले, और गाय पानी पियाई दे। हमका 10 रुपया दे, बहुत तेज भूख लग जाते, हम नाश्ता करे। काहे, खाना ना धरब का घरे में? जा खाना खा, 10 रुपया लेही आई हैं। कमाई धमाई देखत है, वैसे ना बाटे, तो बेटो पढ़ावे तो वैसे पैसा लग जात बा। 10 रुपया नाश्ता करी, और जब कमाई लागे ना तब नाश्ता करा अपने पैसे से, नाश्ता करी चला है। काव खाई ले, अपना दुनो जने सबेरन खाई लेबे। हमका कहबा जा घास काट लिया, गोबर काट, गाय खियाओ। तुरंत हम जब खाना खाए जात है, देखत है बिल्ली जुठा देब सब्जी। काव खाई ले, सोखे भात खाई। बाबू, हम पढ़ ले है और कुछ नहीं समय होत बाटे, हम जात है, मैडम जी फीस मांगिन है, कहीं से पैसे लेते आया। अरे बेटवा, तू पैसा के टेंशन लेते है, हमरे रहत बे, हाँ? ई बुढ़वा रहत बे? जानते तू हमारे इकलौता बेटवा है पढ़ाई लिखाई में, तू तो घूमत रहत, हाँ? तू टेंशन जिन ले, तोरे पढ़ाई खातिर हम अपने आप के गिरवी रख देबे, लेकिन तोके पढ़ाई कराओ चाहे जैसे, जितना फीस लागे जा मैडम जी के दे दे, अलमारी में बा पैसे। और हाँ, सुने तो तू खाए पीए में कमजोर हो जात है, हाँ? जा पहले 5 रुपये एक्स्ट्रा ले ले उनसे, हाँ? रास्ता में नाश्ता कर ले अगर आवत की समय, और जाता हूँ कि जा पहले, जा उठा पहले जा। ठीक है बाबू, जाते ही। जा, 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 जा। पैसा ले ले नाश्ता वाला ना। ठीक बाबू। हाँ, जा। बाबू, हमरे के दाईं पैसा ना आए रहा, और उनके के दाईं हुई अलमारिया में भरा बाटे। जाई हमहू हुई अलमारिया में से ले ली बाबू पैसवा। अरे, तो अलमारी में हाथ लगे ना, तो हम घरे से तोका निकाल देबे, अगर 1 रुपयो में से खर्चा भत है। वो ओकरे पढ़ाई भी दे रखे है, जितना पैसा बा, ओमे हाथ जिन लगाए गलती से, तू ये गोरू गुरुवारी करा जौन करत है, नहीं तो हम एक एक अन्न खाए भी दे मोहताज कर देबे, घरे से निकाल देबे। चला बुढ़ऊ, बहुत काम हमसे कराए है। एक बेटवा केतना पढ़ावत है, पैसा मांगत है, देत नाई है। ठीक बाटे, जौन गोरू गोरुवारी कराए है, सब ठीक बे। कौनो दिन अगर हमार मूड़ खसके ने, वही तोहार अलमारिये लूट के लेके चल देबे। यही का कह लेत पौबा उबा ना हम, इका जिन सोचे रहे। का भुनभुनात की जाते रहे? चुमार चले जाया, नहीं तो आओ तो वहाँ बताओ हम। जाया सोखे भात जो वही रखब खाए एक जाया, धान नहीं जाया रच के। ज्यादा भुनभुनावा जे नहीं करे। यार, हमरी तो वही सोच खसी आवत है, हमार बेटवा पुलिस बन जाए यार। बतावा, बुढ़वा बेटवा पुलिस बन जाए, कम से कम बुढ़वा घूमे तो पाए एक आध दुइ दिन। हाँ, जहाँ जाए गाड़ी में ऐसे दिखी सब। इतनी हमका सोची सोच हँसी आवत बाटे ये बहिने से यार। अगली दाई जम के पढ़ाए रहे, लेकिन पेपर लीक कइ देहन मारे मोदी, यही की वजह से माहौल गड़बड़ होइ गयो। नाहीं तो हमार बेटवा अगले दाई पुलिस नौकरी ले लेते। जहाँ तक आई अदायत हम जम के पढ़ाए बाटी, एकदम पूरी मन लगाए के पैसा दे बाटी, जहाँ तक माने बाटे, हरदम कमी नाहीं होए देत। हाँ, बस एक बार पुलिस बन जाए तो हम कौनो अच्छी सी लड़की देख के, संस्कारी लड़की बियाह शादी करी और दहेजे खूब चपुआ खाई जब अपने गई थी। हाँ, पुलिस रहे तो रच के दहेज हो देई वाले चौचकै सोची। हाँ, बन जाए हमार बेटवा तब बताई रच के। और का है? दादा, दादा, का बेटौना गवा? काहे जाई न का? जरा तहा काम रे बेटौना देख के। कहो दादा, नाहीं सुना का? तहार बेटौना लड़की लइ भाग गवा। और बुढ़ऊ, इंस्पेक्टर बनउबे? लू, लू, लाल दरोगा बनाई ले। बेटौना का अपने बहुत पढ़ाल, बेटवा हो अलमारिया में बा पैसवा, लाई ले, 500 रुपये दे दे, लाई ले, ई लाई ले। जा पुलिस बन गयो अब तहार बेटवा। चार चक्का में घूमबे, नीली बत्ती में घूमबे, जहाँ जाबा तोहार इज्जत होए। अब होत बा इज्जत। अरे जा, जा रे बुढ़ऊ, ठीक बा, ठीक बा, जा। जा बुढ़ऊ, एकदम बढ़िया ही बा। का करी अब? जौने के लायक समझत रहे, ससुरो नालायक निकल गवा। हाँ, बुढ़ाई दाम जौन कुछ रखे रहे, हम वही पीछे लगाई दे। हमके बढ़िया से बेटवा पढ़ लिख के पुलिस बन जाए। अब ना जानत रहे, ससुर लड़की लेके भाग जाई। हाँ, मांगत 5 रुपये रहन, हमहू दे देत रहे 1000 रुपये। जा बेटवा लाई ले चाउमीन खाए आए, रची नाश्ता करे आए। ना जानत रहे बेटवा एक दिन ई काम कई चला जाए। जाए दबियो बेटवा बचा बा, दुई चलते समझाऊ, का करबे?